का करत हऊ दीदी? अरे उहइ का करी, ननद के चूड़ी बक्कल कुल रखत ही, हम कहे अच्छे से रख देई। वही जइहीं पूरा सेटइ सेट पहिनहीं, कहे है एक दिन आपन पियरकी भी पहिन लेहू, ललकी भी पहिनू, मिलाए जुलाए के पहिनू। हाँ, आजकल तो सेट लगाव बहुत जरूरी बाटे। जानत हऊ छोटका उनकरे अंदर केतना बचपना बाटइ। बहुत ज्यादा। तब हम कहे भैंस कई कोई देई सेट, तू कहाँ लुक लुकात हऊ है? हम उन्हें तैयार करत रहे, कहाँ हम लुक लुकात रहे? अच्छा, तैयार तो खुदइ भई हैं 2 घंटा पहिले से। हाँ, तो देखत रहे कौनो कमी उमी तो ना बा। अनवार नाई आए रहन, तबइ से तैयार होइ बैठी हैं। ओ तो खुदइ उछड़ी हैं जाए बिदा। करे छोटकी, खुशी। ई कहत ही, रोइहीं ओइहीं न का? अब का जानी दीदी, तू जाना, ओ जाने। गाँव देश के चट्टे मेहरारू जुटिहीं, रोइहीं ओइहीं न, सब का कहे, इनकर ननदियो चली गई टाटा बाय बाय कहि के। आजकल के लड़की कहाँ रोवत हईन, देखत नाई हो? जब 1-2 महीना पहिले से बतियात हईन, त कहाँ से रोइहीं? तब वही चीज ना। पहिले के जमाना रहा नाई गो, अब कौनो लाजे शरम नाई बा। तब हम सबे त 1 महीना पहिले से रोवइ लागी, गड़ही पे से माटी आवइ तब रोई, चूल्हा डलाई तब रोई, हर परगई रोई, एक एक बात पे ये सब रोइहीं। आजकल के कहाँ हमसे कहत हईन, "भाभी हो, हमार चूड़िया उड़िया कुछ सेट कइके धइ दे, और ओकरे बाद नाखून पालिश, ओकर पालिश कुल लिया के धइ दे।" हम कहे, "ठीक भैया, धइ देत ही।" शौक सिंगार के त ख्याल बा नहीं ने। बोला के सोचत ही समझाई देई। ना, जरूरी बा समझाए दीदी। हम छोटवा रही ना समझाई पाउब, तू समझाए दा। आवा चली, तैयार होत होइहीं। चला। चला आवा, वहीं चली। आपन कुल फटाफट सामान धई ले, कहीं भुलाइ जाबे से हमें देवइ अइहैं का? वही हमरे पहिने के न रहे त केसे माँगइ जाब? उतरी रहब तब से। का दीदी, तैयारी होइ गई? तू त पहिले झुलनी उलनी पहिन के रेडी हऊ। तब का तोहे से का गोरब की आवा पहिनाउ, तुसे देख देख वैसे जर जात हऊ। ऐसे काहे कहत हऊ? हमरे सबके और जिम्मेदारी नाई बा, खाना पीना है। अरे बाप रे बाप, कहो ए दीदी, रोबू ओबू ना का, रोवे चालू कइ दे। बक, केथा बदे रोई बहिनी, इतना महंगा मेकअप कराई, 15,000 के कुल हमार छुटी नहीं जाए का? बाप रे बाप, देखा त हू। रच के रोतू कान पियाज काट के दई का, गिखी हमरा गरला। हाँ, पागल हो गल हऊ का, हम रोइब ओइब न जानू कि नाई? गाँव देश थोकवाबू का? जे जाए जवन कहे, हमसे नाई मतलब। हमार सबके बेइज्जती कराई के जाबू का ससुरे? अच्छा, मतलब ई बतावा, तोहे रच के हमार सबके माया दया नाई न, दूर भौजाई छोड़ के जाता ही? केथक माया दया रहे, तू सही ना आई हऊ, ऐसे हमहू चली जाबे। देखत हऊ दीदी, सिसवई निहारे पड़ी यहीं। अब का हो, ई क्या बकुली ये सस बार कैले हू? एकदम पगले हऊ का, हाईलाइट करवाए है, तू सही का जाना बैल मनई, हटे। हटा। सही बाटे, चली जाबू, हमरा सबके जीव छूट जाए, जा तू काहे ना। तब ई जिन कहू, हमहू सब न रोब, गाँव देश सबके कह देब, ऊ रोबई ना कि राँड़ चली गई, त हम सब का करे रोई? सही कहत है दीदी, मत रोए। रोवा चाहे जिन रोवा, हमसे का मतलब, हम का कहत है का तोहे से रोए भी? कवन सुख हम सबके दे हो? अरे रच के तोहरे माया दया नाई ने, अपने भाई के देख के रोवा, अपने माई के देख के रोवा। अरे हट, तू जल्दी जाई ससुरे अपने, तोहर से एक पीछा छुटई। अरे राम रे, तना उबियाई गई हऊ तू। तब का? अबई खुश हऊ ना कि नया नया घर दुआर मिले, जाए के मजा करबै। 4 दिन मजा रहे, ओकरे बाद बटुई निकरे, जरी जरी कराही निकरे, उहे मजा हिन के परे, समझू? घिसबू रात दिन, तब पता है चले, समझू, भौजाइन के राज में का करत रहे और बिया करते का बटुई माजे बिदा का जाए, कोई आराम से सोए टांग छितराए के की आए हो बटुई माजे आई तो। वो तो दिखाए। ये नकबुल्ली पहिन के बैठी रहबू जिंदगी भर, सब तार पूजा करे। नकबुल्ली इतना नान के देवावत रहे, सोनार आए रहे दुआरे, गइन अपने मन से बीछ लीन, बड़का कर्जा त हमरे सबके ऊपर लाद के जाता हीन। का तोहर से 10 दइये निकले का, एको दइये कैसे निकल गवा, बनवाए ले हम सोचे। हाँ, लालच त भराई बे। बड़की दीदी त रच के गत कहिन है। और ये त तनी ललचई हन कि का बताई। कुल सामान अपने अपने पसंद के लिए बाटे। पूरा मड़ियाहू जौनपुर घूमि आइन, नहीं अपने मन के सामान नाई मिला। इतनी छछन्नी है इन्हें। काल हमें स्विमिंग पूल में नहाई ले ना, नकिये में से चमड़ा छोड़े आज विदाई रहे का स्विमिंग पूल में नहाऊ है? वही सोचत है जाए तनी मसाज उसाज और करवाई ले का एकरे ऊपर से। जाऊ, अब जा करवाए आवा, तब जाऊ। अब तोहर से बहुत गांड फाटत रहे हमें देख के, जब देखा तब देख के जरते ही रहत हूँ। अब जाए के बाद ससुरे त, और पचर पचर इतना तेज तेज बोलत हूँ, 17 मेहरारू जुटी हईन, रचिक त रोई दे, नाव कह दे। हम ना रोई, जानू कि नहीं? झूठा ही, अरे मोरे भौजी, तोहार सबका याद आए हो, ऐसे कह दिहू ना। हमें ना याद आए तोहर से, कि तो मान तही ना याद आए, कह दिहू झूठा ही। हम ना कह पाई। करे तोरे लाज शरम नाई ने का, ननद है तई? अपने माई के तो कम से कम रोई ले। अपने माई के जब रोए के रहे, रोई लेबे, जानू कि नहीं? ज्यादा रहे रहे हमसे जिन करे। भौजी हो, भौजाई के नहीं रहे। देखत हो दीदी, कम से कम आज के दिन तक आयन कि नहीं ओसे? फोन कइ देना, उ सब फाट पर आई तोहरे कहे तुरंतै आएन, पानी दाना करत हन, खाई पी लेइहीं, तब तोहे लिए के जइहीं कि तोहन पेट भर देबू। कह जल्दी चल, हमार मेकअपो छूटत आटे गर्मी के नाते। हाँ, जा तोहार मेकअपो देख के सब पेट भरे। ई कहत ही, तोहार पियरकी, ललकी, हरियरकी और मैरून वाली कुल चूड़ी, कंगन सेट लगाए के रख दे है, उठाई लिहू हऊ। और नकुल पलिसिया भरे हऊ कि नाई? अरे भैया, उहउ धरे है। हाँ, काहे कि हम रोज अलग अलग चेंज कई कई लगाई। छोड़ाऊ वाला उहीं धई दे है, अपन छोड़ाई छोड़ाई लगाऊ। ठीक बा, एको चीज छूटे न चाहे। तो देख लिहू ना, भट्ठा बैठाई दे हऊ। अब भट्ठा बैठे जा, ईटा बैठे, ओसे हमसे नाई मतलब। हमरे बेटउए के देख के रोई लिहू। केथा बिदा देख के रोई लेबई? कौन तोहार बेटवा हमें सुख देहे बा? ऊ नदिया के गाड़ा मरा जाता अटई है, बुआ चली जाई, बुआ चली जाई। अब बुआ कौनो फिकर ही नाई ने। ओ झूठा ही मरत है ना, कनवा ऐंठ के मारब उनका चलते ही ना। एके हमरे मुस्कान आई है, नौ रोवत है, बुआ चली जाए, बुआ चली जाए। बुआ तो चूड़िन कंगन में बिजी बाटई। बुआ के भतीजे का अपने मोह माया बा, देखन नाई हो। बताओ भौजी, नगद लागत है कि नाई? आग लागत हूँ नगद। आग लागत हो, शुभ काम में ऐसे बोल जात है का? आग लगवावत हऊ। कहो सेनुर नाई लगाऊ, एंगोर लगाई लू, भाई साल भर बियाह के नाई भवा, तब से तू एंगोर लगाई लू फैशन के मारे। के हम ना लगाइबो का, हमके इहे अच्छा लागत है। अच्छा लागत है, देखत हऊ दीदी। निकाल दे मोहे में जाता। जाए दे मोहे में जाता, भाई खाई लेबई। जानू ना तोहर से का जरता है, जब देखा तब आगी भौरक नहीं है, जरत रहत जाबू। ए छोटकऊ, कहते इनका मांग टिकवा धरे हऊ ना? हाँ। इनकर भाई ये दई दिहू, जीव बेधी नहीं, गाड़ी में रही ना, कहीं हमार पहुँचवावा। तब का? एको सामान छोड़ू जी। सही कहत हो दीदी, इतनी छछन्नी ननद का लाइक करवई का चल, करब, नात रिश्तेदार आई हन, पानी दाना सबके दे, ए तो खुदे तैयार हन। इनका ई कहत ही, रचिम के समझाई उमझाई देई, ई कहत ही ने, जाऊ वहीं रची धीरे पूरा से रहू, ज्यादा ऐसे मोह जिन चलाऊ सासू का आगे। केथा बिदा ना चलाई? जैसे यहाँ चलाओ तो वैसे वहाँ चलाबू ना, तो दूसरे दिन भेज देही लात मार के। साझे जाबू, सुबेरे दिया बार चली आबू, समझू? केथा बिदा चली आए, बियाह शादी कइके जात है, जैसे तू सही हऊ वैसे हमहू रहबई। तो तोहरी नहीं इतना गप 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 हम सब ससुरे में नाई करती ना। तोहरा से एक मुँह में बिल ना आवे तो हम का करी, हम तो बोलब। हाँ, तो बोलबू, ज्यादा दिन टिकबो न करबू। हाँ, तब दोबारा यही घरे जिन आऊ। हम सब एक तो ऐसे 10 लाख रुपये लगाई दे है, अब दोबारा ना कतौ बियाह करबे, जानू, बिताई ले जाऊ। अब गाँव देश के मनई आई उठ के सबके गोड़ धइले हू। केथा बिदा हम केहू गाँड़ गोड़ धरे जाबई? अरे भैया, ऐसे नाई बोल जाता है, तू तो मुँह फट हऊ एकदम। कम से कम अब तो शर्म कइले। अब मुँह बिना ऐसे सब मुँह दिखाई, ऐसे आँख मूने रहू, बिना टक टक। का आन्हर है का आँख मूने रहबई? अरे आन्हर नाई है, मुँह दिखाई होए तो आँख मूने रहू। हम ना मूनब आँखों का, ऐसे ऐसे टुकुर टुकुर सबके निहारू जिन। ऐसे ऐसे कह के सबके ताकब कि हम देखित है। हाँ। हम आन्हर थोड़ी ना है। अब भतारे का कि धीरे पुरस रहू, अगर उगलू वहीं तो सी केहू तोहार नैहरे में यार ओर रहा, कह देब हाँ बाटे। अरे तो तलाक करवाबू का? गऊ नाई तब से तलाक ही होई जाए, पगला नहीं ते। जिन बताऊ, अब जवन पास्ट रहा तवन भुलाई जा। अब नैहरे जितना तोहार कल्लू सुक्कू सब रहन ना, सबके भूल जा, वही भुलाई जा। फोन मैसेज मत करू उन्ने के। हाँ, और अपने पति के कह दू केहू नाई रहा, सती सावित्री रहे। हाँ। नाई, हम त नाई, हम त सही सही बताई देबई। सही सही बतउबू तो वही आग लगाई चली जाबू, तू पगलैया हू का भैया तू? एकरे दिमाग उमाग नाई ने। इनका गुण बतावा, वही समझ ला। नाई बतावा जात है। नाही, नाही बतावा जात है ने। अब तू बताई देबू तो का बर्दाश्त मन से, तू तोहर कहे कि 52 जगह खाई खाई आई हैं, चरे खाई हैं, तो चली हम इनका रखी। अच्छा ठीक बा, जब इतना कहत जात हो तब ना बताई। 1 किलो घिउ खा तब इनसी बतिया भैया। तब बहिनी। हाँ। जा छोटका, तू सबके मीठा पानी दे, जे जे आवता। हाँ, जात ही। हाँ, देखा इनका। देखत ही। और हमार करधनिया और धनिया कुल भरे हो कि यहाँ मेरे बूढ़ा से कहे है, अपने माई से जा लइ ले भैया, तू तो एकदम जीव बेधे हऊ। ऐसे ही का धरिए भतार के गाड़ा हुआ रहे, हम ही जाते अपने माई से कह देब ना, हमार भर दे हमरे बेगी में। अरे बहिनी, बाल्टी खाली धइ दे हऊ, आज हमरे नंदे के विदाई आता, भर दे तू बाल्टी गया। कहो दीदी, रोवाए वाए नाई होत बा, नंदी रोत नाई का? का हमार नंदिया रोए, देखत हऊ आग लाग बाटे, गई रहे हम कहे का बहिनी रोबू ओबू न का, तो कहते हैं रोई देब त हमार 15,000 के मेकअप न बहि जाए। अरे उनके 15,000 के मेकअप में आग लाग गई। उहे तो ना, कूदी हन भतारे के लगे जाए भी द्या। पहले हमार सबके जमाना रहा है कि हमसे रोई के बहा देत रहे। हाँ, वो तो है ये बाटे, हम कितना रोत रहे, रोत रोत हमार आँख फुलियाई रहा, 2 दिन ल फुला रहा, ई होत रहा बिलेनी भवा बा। और ये सभी कूदी हन, हम कहे जाए दे कूदी हन तो कूदी रहे। मम्मी। हाँ बेटवा। बुआ कहाँ जा रही है? बुआ जात ही ससुरे बेटवा। मैं कैसे रह पाऊंगा? हम सबे नाई है का बुआ बिना तू मर जाबा नदी के गाड़ू? बुआ कोनो फिकर ही नाई बाटे। उला लाला, उला लाला कह बुआ उड़ी है और तू सबे बुआ बिना मरा जाता है। ई बिना कहत रहे तो सबके बुआ के लगे ज्यादा जिन रहा करा, तो पर्चा रहत गया। जैसे देखा हम तोरे नानी के घर छोड़ के यहीं आई है, ऐसे बुआ जाता ही न अपने घरे। अच्छा। हाँ, अब खेला ओला तू आपन हमरे संगे, हम सबे बाई न बेटवा ना। हाँ, रोया जिन, बुआ के चिंता ही नाहीं, जा खेला। देखत हऊ बहिनी, नान नान लड़किया केतना फिकर बा। उनका कहे, हम कहे, दुई मिले हन, बुआ बुआ करे हन, कहे, कहाँ कराई ने? हमार सबका नाय माया बा, चला ननद भौजाई के नोक जोक होत रहता, दुनिया में होता। कम से कम नान नान लड़कियन बिना तो तू आंसू चुआई दे। उनका का माया रहे, ससुरे जाए बदे उड़ी हईन। उड़ी हईन, उनकर दिल पत्थरे का होइ गया बाबा। जानू, रचिके उ नाई। एके हमार बिटिया मुस्कानवा रोवत रोवत पागल भई बाटई है। अउतई नाई हमरे लगे, कहत हम बुआ के लगे रहब, बुआ के लगे रहब। हम कहे तोका इतना ही बस बुआ के संगे चली जाए, जाए वहीं दुई चार दिन रहे। ओ लइके जाही, ओ तो अपने उड़ी हईन। तब और रात के सोही मेहर भतार हमरे बिटिया कोने में कह देही, पता लगा एक लात मारे नीचे बाहर आई जाई, है कि नाई? हाँ, चलत तो हूँ, पानी उनी पीऊ, कुछ खाऊ? हाँ, खाए बहिन, जौन तोरे बना रहा, उहे खाए है। अब का करबू, ताना जिन मारा, जौन बना रहा, दाल भात आ डलान रहा, इतना बिजी रहे सब जने, इहिम बर विदाई, इहिम दुनिया जने आवत है ना, घेरे हन सब। तो हाँ, उहे दाल चावल खाए है। हाँ, तो ताना मारत रहीन, बूढ़ा से हमरे कहत रहीन कि पड़ोसे में एक जनी आई हईन, बियातई नाइन, बाझिन आझिन हईन का। अब आई है, वो 1.5 साल नाई भवा, तब से पैदा ही कइ देन करी कि नहीं है। हमें लागत है, जइहीं तबही पैदा कइ देइहीं, जाता ही मान होइ जाए इनकरे। सही कहा तू बहिन। हाँ, डाउनलोड कइ सकत हिन, आजकल जमाना देखते ही हऊ। हाँ। चला पानी वानी पिया। चला, चला। आवा, तोहे देई मीठा खा। हाँ, पड़ोसन रुका बोलाई। ए छोटका। का बा दीदी? कहत है छोटका मीठा उठा होय त लियाई के दे तू, इनका पानी वानी पी लें। मीठा कहाँ बा दीदी? बात आऊ, अब नया नया डब्बा आई रहा, तब से मीठे चुक गवा जरियवा। हाँ, तो उ दीदी धइलिन अपने बैगी में, केहू के देते नहीं आइन। देखत हऊ हो पड़ोसन, मिठवा के डब्बवा धइले हस भतरा गाड़ी। देखे रहत हऊ ई बाऊ, कैसन हईन हमार ननद। लेहे आवा देखा, तोहरे नैहरवा से जौन आई रहा, उहे पेड़वई लेहे आवा, दई दे। ठीक बोली, आवत है। देखत हऊ कितना आपन अइती देखावत हईन। बहुत देखावत हईन आपन अपने अइती। ले दे दे। ला, ला, ले पी ले। का बहिनी कुल लइ लिहू? अरे बहन, हम अकेले थोड़न खाबे, माँ लड़िका रहू हैं खाई। हाँ, ठीक बा, लइ ले। कौनो बाला प्लेटवा में लइ ले, हथवा में चूटी लग जाए। ठीक बा, जा खा तब। ये तो ललचाई आइन। अपना तो अपना, अपने लड़िका ना के। तो भतार गाड़ा, तोहई एक लेके आवे चाहे प्लेटे में, कह के जानत हऊ पड़ोसी अपन हउहा रहिन ना। तो तू बतावे चाहे ना। दानी भाई रे ऊपर आते में लेके चली जाऊ। बड़की आऊ है। चला, मीठा सीठा के डब्बा ज्यादा जिन निकाला रहे, हम सबे आपन खाब ना, गुर ले आई हो तू कहे हता। अब उनकरे चार ठे लेके चली गई। मुंगा में से निकाल लेबू का, ले चली गई ते? तो काहे जाए ना एक कैले? अब क्यों से कहब का एक कैले? चल। हाय, हाय। चार ठे मिठाई। ए कान्हा बेटवा, हियाँ आवा। कहाँ लुकलुकात है? ला मिठाई खा। अरे, इतना खाबै? अरे, ना खाबे, वो संझा खाया ना। ठीक बा। पड़ोसे नेवता बाटे। अरे, गत रहे, दाल भात बना रहा, और का? तो जा, उहे दाल भात वही चाप ले। खात रहे एक बार, जा तो फिर खाए आई। हाँ, जा खाए आवा। ठीक बा। का कहत है? आइ के बैठा है? नदी गाड़ू केथा बिदा बैठा है, चलबा यहीं से कि यहीं पड़ई रहबे? कुल पैक वैक कई भाई, जल्दी से चला, एकदम तैयार है। 15,000 के मेकअप केथा बिदा करवाए है। ये भूज देबे तू तो हमें। के आ हो? इहे यहाँ नदी गाड़ा। अरे, त ऐसे मन से रुस बोल जात है। ये नदी गाड़ा ऐसे बोलबू? काय केथा बिदा बैठब, चला ही नहीं ऐसे। तोहे इतना जाए जल्दी मारे बाटई है? तब का करी, यहीं बैठी रही का खपड़ैला वाले घरे में? अच्छा, जा देखब तोहरा मुड़े बराबर टाइल्स लगा रहत है का? इही पूरा जीवन बीत गवा है, आई है इन्हें निंदा करे बिदे। उहई हाल बाटई है, चार दिन बिदे जात ही, तेतना गा अउबू न का, अब कब हऊ? नाही कबहू ना आइब, केथा बिदा आइब, बियाह शादी कइ जात ही, अपने घरे दुआरे रहब, तोहरे साइक लगे आइक रहबै। हमार नान के बेटवा बाटे बेचारा रोवत कहत, "बुआ जा रही है क्या मम्मा, मैं कैसे रहूंगा?" ए, जैसे मन करे वैसे ही रहे, हमरे बिदा केथा बिदा रोवत। अरे जवाब तोहरे पाथर धाई उठा बाटई। जौ नहीं समझे। जौ नहीं समझे। ठीक बला, ओढ़ेला चला। अब पूरा मुँहा तोप देबू, ढेंगलाए पर अब तब फंस के अबै कतौ। तो सब मुँहा देख ले, भाई कुल जेठऊ तोठऊ तहार आई हन, तोप लेबू की? मेकअप केथा बिदा करवाए है 15,000 के, मुँहा ही तो देखे बिदे। अरे तो मुँहा अपने आदमी के देखाई जात है, पूरा दुनिया के देखाबू। सब जेठऊ केहू लागे, केहू ससुर है, केहू का है, सबके चलबू मुँह देखावे में बैठे हन सब ता। इतना महंगा मेकअप करवाए है, मुँह ना तोपवाई। तोपा। हम ना तोपवाई। खोल ला भैया, ऐसे ही चला तू। हाँ, हम ऐसे कैसे, ऐसे कह चली जाऊ तू। तब का कह दे, बाय। बाय। ए भैया, आजकल जुग जमाना माग लग गवा बाटई है। सब आई हैं इन्हें बहरे के बड़की माई ओई का कही। चलबू? इतना जल्दी मारब तोहरे जाए बिदा? तब का? तब का? और सब बाटइ है ससुरे जाए बिदे रोवत है, तो ये पगलान अहिन जाए बिदे। अबे कुल बार ओर देखा तो बिगड़ा जात आटइ। चला, चला भैया, चला ढकेल के बिदाई करी, चला, चला। बिटिया तू जात हउ, हमका बड़ी माया लागत बाटे। केथा क माया लागत रे मम्मी, रोए ओए जिन, जाने कि नाय, आराम से रहे आपन। और हमार गहना गुरिया पेटिया में भरे है कि नाय? हाँ। ताला मार दू और चाबी हमरे पर्से में डाल दू गित्ते से। ठीक है। हाँ, इन्हन के भरोसे रहू जिन तनिकऊ। नहीं। आपन पोई के अकेले खाई लेवा करू। जौन छोटकी गैसिया भरवाए है ने, उहे अंदरे बने खाई लेवा करे। उन्हन के खाना जिन अगोरा करे। ठीक है। ठीक बा? हाँ। हाँ, और अच्छे से रहू। कौनो चीज की तकलीफ पड़े, तुरंत फोन करू, ही डरई त है, आइके लप से मिल लेबै तोहसी। ठीक है। तोहई आइके हमसे मिल लूहू। ठीक है। बजारे हाटे त हमेशा आवत जात रहत हू। हाँ। तब कौन दिक्कत आई बाटे? और रोए ओए के जरूरत ना, तनिको रोऊ जिन, और हमहू जिन कहू रोए ओए, देन इतना महंगा मेकअप करवाए है, बिगड़ जाए कुल हमार मेकअप, समझू कि नाई? ठीक है। हे माई, हे देख नगद लागत कि नाई? बहुत नगद लागत बिटिया। उनकर साइकिल ना इतनी छोट छोट निकलत रही, हम ये बड़का बीछे, हमका एक कई दइये त निकले, बार बार त निकलत ना। इतने ही देर में उनकर साथ गांड छितराई जात है। ए चूड़िया नगद लागत माई? हाँ, निक लागत है। जेका नगद लागे, ओका लागे, चाहे तोहका हमका नगद लागे। इनके साइकिल ना कर्जा में भार दे तो तू कहू का कहत रहे। जिंदगी भर इनकर साइकिल गांड खिया जाए, कर्जा भरत भरत तब मजा आए। और बड़की पेटिया हमार, छोटकी पेटिया उन डाले हो कि नाई? डाले। कुल हमार सामान धर दू, हम ये दोबारा आइब न छानबीन करे, हमार कावन कहाँ धरब, जानू कि नाई? नहीं बिटिया, कुल रखे। जल्दी से कह चलें, बहुत गरमात ही। जल्दी जाई, एसी में बैठी पहुँची अपने ससुरे। कहो ए अम्मा, अपने बिटिया कहि दे रच कत रोइ दे, सूप कहि दे, दुआरे चली आए है। जब इतना दुख दिए रहे, इतना जलन दिए रहे, तो का रोवई? बड़ा दुख तकलीफ दे है कि रचके दुख नाई बाटे, इनका केथा क दुख बा? संझा सबेरे रोज बर्तन मजवावत रहू, दुख नाई देहे रहू। दुख नाई देहे रहू। हाँ, ए माई सुन, तेनहन दुनो कंटैनिये के भरोसे जिन रहे, आपन बनाई के खाई ले। जाने तनिको दुख जिन करे अपने पेटे। इन्ने जिन अगोरे कि थरिया लइके अगोरी अइहैं दुनो मिली। इन्हन भतार गाड़ी दुनो अपने पेट भर नहीं, वही बहुत बा है। तोरे के जैसे ना यही बनई कुआं से पहुँचाए दू लियाई के। पहुँचाए देबई करत, तोहार गण काहे छितराता है? हाँ, पहुँचाए दे हो, इतनी फिकर बात और पेटी में है काजू बादाम धरे है, चोराई चोराई खाऊ इन्हन के कदहू जे। एहर आवा माता, 1 मिनट एहर आवा। अरे सुना, रचके लाज शरम कर, रचके रोइ दे तू ने। है तो हई रोइ दे तू बहिनी, हमार संती। रोइ दे तनी, देखी तोहार बिटियो जात केतना रोवत है, छछाना फैलाई चुप रहते। कैसे बोलत है अम्मा, देखत हू? यही गौवा देसवा सब थूक दे, कहे इनकर बिटिया ऐसे चली गई उड़हर के, भतारे बिना बौरान रही। रचके रोवत ही ने। कौनो एक बिटिया बहिन रोई हईन, हमें कहिए केहू। कौनो को रोई होई ना रोई होई, आराम से बोल तू। कहन भैया, कौआ कनी भाई है, उ है। लागत आटा ये भल मनई घरे खाऊ तू। भले जाए जवन समझा, हमसे नाई मतलब। और इनसे अम्मा कहे रच का मुँह तोपला, देखा कैसे मुँह देखावत हईन। मनई के सेनुर न देखाई चाहे, इतना उलेल करे हईन, ई, ई कहीं नावत हईन कि बाप रे, रच के रोई दे तू। इतना मेकअप करे है, धोआई जाए अबे भौजी, ते काहे समझते ना, 15,000 रुपया लगा बाटे। एका त मेकअप वही लगी भौजी, केहू माई बाप की इज्जत ख्याल नाई ने के। इनसे बोले के मतलब कुकुरे से मुँह नोचवावे आपन भैया। जा ले चल। बुआ, जा रही हो? हाँ, तो क्या करूँ, यहीं पे रहूँ क्या? मैं कैसे रह पाऊंगा? है, जैसे रह जात वैसे रहबा, और कैसे रहबे? नदी के गाड़ू नहीं तो तू बुआ बिना मरा जाता है, बुआ तहार कौनो फिकर ही नहीं ने, बुआ बुआ करे हन है। मारब चट्टा से अगर बुआ का नाम लिए वो की है तू त। देखत हऊ अम्मा, ना तो तोहार केतना बुआ बुआ करे बा, बुआ के देखा जा, ऐठोल्ला मारे हईन है। ऐसा लागत दोबारा आई ना यहाँ घरे। केथा भी दाई भगवान न करे दुआरे हमें फेरावे के पड़े। हाँ तो ठीक, जा काले पता चले, जा। अइबू तब बताई तो। केथा भी दाई बहिनी? हाँ, दिखाए उ तो। ई चाल रहे ना, एको दिन ठेकान ना लागे। चला जाए दे तब, चला। चला तब विदाई करा, जब न रोई तब का। गरमात आटे देखा था दीदी। गड़िया में एसी ओसी लगी बा कि ना, में कबो नहीं छूट जाए। हाँ, काहे न लगी होए, अब हम का जानी, अपने भतारे से पूछ ले हो तू। न लगी होए त कई दो पंखी डोलाए तो है। जेठाऊ ज्यादा। हाँ, जेठाऊ तो रहे, जहाँ जे रहे, हम न तोपम। अम्मा, इनका तू कहा। अरे, अरे, ई का हो रे? हम ही है, हम ही। अरे, हम ही। बाप रे बाप। कह देना तोप ले। हम ही है। एने क्यों चीन्हत नाई ने? ढाक ले बिटिया, मुड़वा ढाक ले। अरे माई, पागल ओगल है का तई? एकदम छटिया गया है बुढ़ाई दई। हम ना मौतो पर भट। जाए दे दीदी, लई चल झोंक के आऊ, जाए दे, एकरे समझाए बस के नाई बा। हमरे माया लागत आटे, हेरो आई आवत मान न जाता, इनका रड़ऊ के रच के दया नाई। लागत आए। तो तू रो माया लागत देखी। मत जा ननद। कोल्ला लाग बजाना आई हन, ई करे हन, बक। दीदी, तू मजाक मत करा करा हमसे। ऐसे रोई जात का? तब रोवा तो हई। अरे मोरे रनिया। जना मर गई है, रोवत जात है, रोवत जान की नहीं। झुटवाई बावन किन के मुंह बनाइ के रोवत जात है। सुन ले, अघाई गऊ। मनई के रोवाई आवत रहे, पाथर पर जाए। ऐसा गाड़ी आएगी दुआरे, चला आवा चली तब। चला, लई चल। अरे रुक जा तू। अरे भैया, ये तो खुदै उछड़ी है, एकदम पागल है यहू का तू। चली जल्दी से बैठी जाई, का यहीं करबाई? ए अम्मा, चला, आराम आराम चल लोटा रे। पानी लेके आवा, चला। इतना बौरान है, जाए ससुराले। जा, देखत ना आई हो बहिनी, रान परोसी हो, एक थोकी ना आवत हैं, जइही 10 घरे, उहो सड़म्फा, पूरा गाँव हल्ला कइ देही। तौ, जा हाँ। बेटवा, तू खेला, जा। बेटा, खेलो मत, सुन, अपने पापा से कहि दे, हमार पेटिया उटिया कुल हमरे गड़िया में भर दें, और एक सामान छूटे ही ना पावे, जाना कि नहीं? कुल सामान कहि भर दे, ठीक बा भैया? का तई रोमांछा भा है बेटा, उहे झूठे रोवत आटे माँ लल्ला। रोवा जिन भैया, हम तोहन लाइक ना जाबो बीच में टांग अड़ावे बिदा। देखा, अब रूबी ने मारत चट्टा से, रोए जिन। आ सही बताओ भौजी, का करे वहीं जाए के झूठवई? अरे रोवता है। तो है, ओकर मोह माया नहीं, हमार सबके कौन बेटवा बिटिया के रोवाई देख के हमरे रोवाई आवे लागत, एकरे भतार गाड़ी कहाँ से नाई चुहता? अरे माँ लल्ला चुप होई गे बेटवा। कितनी संवारा था, देखत ना यहू, हीरोइन बनत हईन। जा तू कुछ खाई ला, आइसक्रीम खाई ला, जा लेके, हाँ, जा। लगल लागत हऊ, जा देख के जुड़ाई जाए। चला, आवा, चला, छोड़ी आई तो है। सोचत रहे चूड़िए तनी और पहने होई तब और नगर लागत। हे देखा, झूठे तोहे रच के तोप देत ही, और झूठे बिना रोए रच का ललाई ला, कई सिटिया में आई जाए, अच्छा लागे इहो। ललाई ले बाबा, मुँह के नक्शवा चेंज हो जाए, समझू? हम ना रोई तनिको। अरे रच का ऐसे तोप देत ही, अरे मोरे भौजी, अरे मोरे भौजी कह दे, पड़ोसी उड़ोसी सब सुन ले ही ना, ना। 15,000 के मेकअप करवा है, देखावत के जावे। आग लागे जाए, तोपा। ऊ कर अंदर रच के झूठे रोई दे रे मोरे भौजी। करे भौजी, बरवा सारो कुल बिगाड़ देत है ताइते। कहत ही रच के रोई ले मोह तोप के। हम ना रोई तनिको, जा। ऊ नहीं कह पावत है। ए, ई का है? हाँ, तो सब तो जाने रोए वैसे रही। झूठे ही चला, ऐसे चला। अरे रो, भागी जात हईन, ससुरे में जाओ, धीरा पूरा, हे, ऐसे डोलू। ए, त का लंगड़ लू झाई का, ऐसे, ऐसे कल डोला। जाबे जल्दी, जल्दी अपन काम करब की। अरे बाप रे बाप, चला तब छोड़ी आई, चला। हाँ, तू सही कहा जात हऊ, रहे दे जा, हम चली जाब, खुदे बैठ जाब गाड़ी में। अरे बाप रे बाप, देखत हऊ दीदी, एकर दावा। देख ला चाची, इहे ननद आ, कहत जात हू कि ननद के मन तू ना, इहे देखा एकर हाल। चाची का देखिए, उनका बिटिया खुदई भाग गई रही। ई बोले देबू तू त। शरम नाई बा, हाय, चार मनई बेइज्जती करावत। चाची बैठा, कहाँ जात हू, भगिनवा? भले जा, जा, ये कौनो रुके जरूरत नाई बाटे तोहार। चला आवा, दुनिया देश चला जाए तो हइन कामे आऊ। अरे चाची रुक जे, खाए होए जा तब जाऊ, कहाँ जात हू? अरे जा, जा अपने दुआरे मुहारे जाऊ, ये क्या करबू? अरे मोरे माई, ये सब रचिकाऊ बोलत है। शरम नाई ना। अरे मोरी माई रे, देखा था दीदी। ये तो भतारे बदे कूदी हइन। देखत ना यहू है, एस बौरान हइन कि कूद के भागत हइन है। ऐसे कतौ विदाई देखे है गाँव देश में? कतौ ऐसे ना देखे हम। इन्हन पहली बार देखत हई। कुलिन लड़कियन से बेकार निकली। तब? गाँव भर नाक कटाई देहेस कि ओकर ननदिया रोई नाई, धौड़त कई भागी, सोच जय दिन अलियई रहिन, ओइसे ने कुरक चना चबवा रहिन, जीव बिवाए ले रहिन। कैसे गइन हमार सबके जीव छोड़िन। गाँव देश के एको लवंडा छोड़े रहिन का, बजारे जाई आवत कि सब पछिए आवे, घरे छोड़ के जात रहा। चला जाए दा, अब कबो अनबो न करा जाए, जाए के दा, भले आने, गए। कहत हई न खुदई ये खपड़ैले में उबई क्या, हम कहे ठीक बा जा, ओइसे हमहू सबे इनका बताए नाई है, मड़ा हम बियाह करे है। हाँ, अब जाए घर तब दुआर पता त बा चले। नाई। हाँ। हाँ, अब दहेज मांगत रहत, हम सबे मड़हा मुड़ही में बियाह कई दे, जाए गांड़ पटक ही समझ में आए। अब अहू बे कहीं आने मत दीदी। ए पड़ोसन, एका सोचत हइन ना कि बंगला में जाए के रहबा, इतना गरीब बा जौने से बियाहवा कराए है, जइहीं तब पता लगे। चला तोहे परोसा उरोसा दे देई। लो दे दे बहिनी। परोसा लेबू, ऐसे मजाक करत रहे, तू खुदे पीटू, तोहर कन्हवा तीन दइया खाए होए। परोसई बा त रुकी यही ना अबई तक। परोसई बिन रुकी यही। पूरा गाँव भर के मेहरारू गई है, का करे रुकी यही? हाँ, ई त बा, हम कही ऐसे देखी विदाई उदाई। लड़किया बच्चा गर्मी में कम खियावा, पोकई लगी हैं। अरे खा दे तू बहिनी, जा दे तू। चला छोड़ा, चल। चल दे दू दाल भात ही ना, सब्जी जिन दू। चल दे आवा।